बड़का जिज्जी, जान लिया निहुरे निहुरे उखाड़ लिया जात बा, उ बहुत भले बा। हाँ बहिनी, भले हइये बा, कम से कम घाम तो नाय लागत बा मुँहा पर। अरे बहिनी, पिछवाड़ा करिया होइ जाए चले, लेकिन मुँह ना करिया होए पावे। सही कहिउ जिज्जी, मुँह तो सबही देखे, लेकिन पीछे के देखे जात बा? जा बड़की जिज्जी, जवन जवन बात करत हू, तोहरे खिसियाइयो नाई लागत। अरे, हमा खिसियाई वाली बात कवन बा बहिनी, सही तो कहत हई। अब बहिनी, मुँह करिया होइ जाए तो सब ना देखिहैं, कहिहैं हे कैसे रही, कैसे होइ गई। आई हुए जिज्जी, जेका कहे क होए कहत ही ना, का केहू कहे से डर से मनई आपन काम छोड़ दे? हमरे मुँह केहू कहि के देखे तो ही लागे बताऊ। हम तो कह दिया बहिनी, तोहरे बड़ी तेज बा, चला तू ही बैठवाई दिया, हमरे सब न करिया होई, उज्जर नुज्जर बनी रही। सही कही जिज्जी, एकदम सही कही। अरे तो जिज्जी, आज साइत सगुन हुए जात बा तोहरे खेते मा, धाने के बेरनी के, तब का ठुका दरिये जाइए गाय देती। और का जिज्जी, बिना साइत सगुन के है शुरुआत कइ देबू धान बैठवारी के? अरे तो बहिनी, गौतू नाय तोहरे दोनों जनी, तोहरे दू जनी हमरे में गाय दिया, हम तोहरे दोनों जनी के हम गाय दिया। अरे जिज्जी, उ तो बतिया ठीक ही बाटे। हमरे सब तो गवाउबो करब, अपने में गवाउब और तोहरे में गवाउब, लेकिन अब तोहरे गौनई एक बतिया ही अलग बा। और का जिज्जी, अब तोहरी केतना नीक हमरे सब थोड़ा गाई थी। चला चला, हमका ज्यादा उ ना बनावा जानी। हाँ नाही जिज्जी, राम जाने गंगा माई कसम, सही कहत है, तोहार गौनैया बहुत नीक लागत है। अच्छा जिज्जी, अब गावा जानियो, गौबू तब तिनची हाली हाली बेरनियो उखड़ जाए। अच्छा, ई बात बा, तब तो बढ़िया बा बहिनी। कहे होतू तो हम कजरिए बैठ के गाई, तू सब जनी हाली हाली उखड़तू। अरे तो जिज्जी, अबहीं तो बहुत बैठावे के बा ना, अब रोज इहे होए। त लिया सुना फिर बहिनी। हमका भावै नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। ओ हमका भावै नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। तोहरी बहिनी हमरी ननदा, करती काम नाही धंधा। ओ तोहरी बहिनी हमरी ननदा, करती काम नाही धंधा। हो वनका भेज दा ससुरवा भरई पानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। हो वनका भेज दा ससुरवा भरई पानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। अरे बहिनी, आज सबेरवा से एतना नीक बादर रहा, एतना नीक भगवान ले घर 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 गरजत रहे। हम तो कहेन आज दुई चार लहरा बरसउबे करिहैं। हाँ, वही के मारे आज तू बेरनिया उखरुआवे लागिउ का जिज्जी? आई हाँ, दखिनहा बहिनी, हम कहेन भगवान आज चढ़ा यहाँ खूब नीक के, आज बरसउबे करिहैं। लावा आज हमहू शुरुआते कइ दी। लेकिन बहिनी देखत यहाँ जवन चिर्री घाम निकरि आवा यह दुनिया। अरे जिज्जी, का कहत यहाँ, सबेरवा बहुत जूड़ा रहा, लेकिन यह दुनिया तो एकदम रहाई सी नाई ना। उहे दुई चार बादर देखात यहाँ कहूँ कहूँ जिज्जी। अरे बहिनी, हम तो कहत हई भगवान घेरि लेते खूब कस के और खूब बरसाए देते गम गमाए के। अरे जिज्जी, का कहत यहाँ, अगर बरस जाते भगवान तब तो मजा ही आ जाती, मजा ही। अरे मन लगाए के बेरनिया उखारा, अब की जान भगवान बरसबे करे जब उनका मन कहे तो। हाँ, जब भगवान का मन कहे तब बरसबे करिहैं, अपने सबके कहे से थोड़ो बरसिहैं। हे बरम बाबा, आज बरसाए दिया पनिया, तोहरे चौरा पे आए के 2 किलो लड्डू बिहान चढ़ाई। मुला हे जिज्जी, अगर बरस जाए तो चढ़ाई दिहू जरूर। हाँ, नाई पुरनिया खान भुलाई जा, कह रहू 5 किलो लड्डू चढ़ाउब, तब के चढ़ायू ना, आज 1 साल होई गवा। अरे बहिनी, अब की बरसावे भगवान, तब की वाला, अब की वाला दोनों इकट्ठे हम चढ़ाई दिया। सही जिज्जी? सही बहिनी, बरम बाबा कसम। बरसाए दिया बरम बाबा, बरसाए दिया, बरसाए दिया, इनका अपन चमत्कार देखाई दिया। अरे भागा बहिनी, एतने चमत्कारी होते बरम बाबा तो अब तक बरसाए दे होते जानी। ए जिज्जी, ऐसा ना कहा, बरम बाबा में बहुत शक्ति बा। हाँ, अगर बरम बाबा में शक्ति हुए तो बरसाए दिए आज पानी। लेकिन जिज्जी भुलाए ना, लड्डू चढ़ाई दिहू जरूर। हाँ, नहीं बाद में तू मुकर जात। अरे बहिनी, बरसे भगवान, हम बिहान सबेरे ही 4 बजे उठ के पूजा पाठ कई के बिहान लड्डू बंटवाई दियब हम। 5 किलो पर साल वाला और 2 किलो अब की साल वाला। पक्का जिज्जी? हाँ, हाँ, पक्का। आवा भगवान आवा, इंदर देव महाराज आवा, बरसी जा। कुछ ना तो कम से कम हमरे सबका लड्डुया तो खाए के मिली जाए। अरे मोर जिज्जी, ई तो फुरै बरसै लागे भगवान। हाँ, तौ रे ललकी, ई तो फुरै बरसै लागे भगवान। हाँ, हाँ, जिज्जी, कइ लिया 7 किलो करबइ न करिहैं भगवान, लेडुइया ना बाँटे परे हमका। लेकिन बहिनी, एन तो एक्कै आखर के कहे बरसइ लागे। अब तो भई बहिनी 400-600 का खर्चा हमार। लेकिन बहिनी, कहे है तो बिहान बाँटब जरूर लड्डुइया, काहे से आज हमार धान बैठत बाय, कम से कम सींचे के न परे, इहे जान लिया खुशी बाय। जौन बहिनी सिंचाई पताही में खर्चा करी, वही के लड्डू लाए के बँटवाए दियब, खवाए दियब सबका। अरे हे जीजी, रिमझिम रिमझिम बरसत है भगवान, हमार त कजरी गावे के मन कहत बा। अरे त गउतू नाय बहिनी, भगवान बरसत है, बढ़िया भीज भीज बियरन उखारा और आराम से गावा बजावा कि कैसे खियलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवई जीजी। कि कैसे खियलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवई जीजी। अरे हे ललका बहिनी, अब बस करा बेरनिया उखारे का, एतनी बहुत उखार लेहे हई। तब जीजी अब चली भाग चली घरे। अरे ललका जीजी, अबहीं एतना बढ़िया पानी बरसत बाटे, तिनची नहाए दियतिउ। अरे नाही बहिनी, घरे नाही चले के बा, आवा चली बैठावा जाए बेरनिया। हाँ जीजी सही कहती है, पनिया बरसत बा, चला बढ़िया गहबड़े बैठाए लिया जाए, ना अबे जहाँ बंद होइ जाए तहाँ पनिया झुराए जाए खेतवा मा के। हाँ बहिनी, थोरे थोर बेरनिया उखारा जाए, थोरे थोर बैठावा जाए, तब ज्यादा सही रहे। हाँ तो देर काहे लगाए हो जीजी, चला फिर। हाँ हाँ बहिनी, जौन उखारे हो बेरनिया लइ लिया तोहरे सब जनी, हमहू लइ ली, चला चली बैठावा जाए। अरे चटकीला बहिनी, तुहका तो हम गिनेउ नाय रहन, कैसे तू आइ गइउ बेरनिया बैठावे? अरे जीजी, तोहार बूढ़ा हमका पठाइन ही, कहिन जा बहिनी बैठवाई लिया हमरे मा, तोहरे मा हमार पतोहिया जाए बैठवाई ले। अच्छा, चला बढ़िया बा जीजी, जितना ज्यादा मनई रही है उतना जल्दी बैठी जाए हल्दी हल्दी। हल्दी ना बैठावे के बहिनी, धान बैठावे के बा। अरे जीजी, दखिनाही कहा के मतलब हाली हाली बैठी जाए। हाँ, तब ये से कहा है ना, ये कुछ कुछ अपने नैहरा वाली भाषा बोले लागत है। का जानी कवन मेर इगिली बिगिली, हम समझी नाहीं पाइत। अरे आ जीजी, अब यह बात कहीं करा जाबू कि धान बैठत बा तोहरे खेते में पहिले दिन, त कुछ कजरी वजरी गउबू? अब बहिनी पछिलहर आए हो, गउतू काहे ना? हमरे सब त गउबे किहन त बहिना। हाँ, और का चटकीला, तू सबसे पीछे काहे है, वो तू ही गावा, हमरे सब त गाय लिहन दुई कजरी। आ हो देखा बहिनी, चाहे दुई ठो गाए हुआ, चाहे चार ठो गाए हुआ, जब हम सुनबे ना किहन त कवन फायदा? कौनो बात ना, ना सुनी, नाही सुनी, लेकिन अब एक ठो तुहू गावा। अच्छा जीजी, एकरे माने तोहरे में बैठत बा, त तू हमसे गवउबू जरूर। और का, हमरे में गाए रहबू त तोहरे में खेते में गाउब, ना हमहू ना गाउब। हाँ। हो देखा बहिनी, बड़ी चतुर हैं इनके सब जनी, अपने में हमही गाई, आ इनहू सबके के हमही गाई। अच्छा चला जीजी, रहइ दिया, अब्बे हम तोहरे में गावत हई, तू हमरे में गाई दिहू, बस। हाँ हाँ, और का जीजी के हम गावा, जौने जीजी तोहरे में गावे। सड़िया लई दा बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो। पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो। जेवना जियवई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। जेवना जियवई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। झांझर गेड़ुआ गड़हिया कई पानी। झांझर गेड़ुआ महुआ कई पानी। गेड़ुआ घूटई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। गेड़ुआ घूटई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया। अच्छा चला हो बहिनी, बस करा, जाब रहे दे बैठावे का, बहुत घाम होई गवा। चला खाए पी लिया जा। आ देखा हमार बूढ़ा कचालू अचालू बना के लेके आई गई। चला सब जनी खाए पी के आराम कर लिया, तब दूसरी जून मार के बैठावा जाए। हाँ जीजी सही कहती है, मारे घाम के एकदम अन्हियार होइ जात बा आँखिया का गवा। अरे बहिनी, पनिया बरसे लाग जानिए, राहत होई गए ना, अब्बे आँखी का आगे जुगुनी नाचत सबके। सही कहती है ललका बहिनी, घमवा नाई ना जान लिया, बहुत बढ़िया बाटे। ए जीजी, हम तो कहत हई बैठाए लिया जाए यही लागे पूरा, तब वही लागे सुहतावा जाए, ना अब्बे घाम निकल आए ना तो घमवा मौन न बैठाए पाबू। अबहीं बरसत बाटे, अबहीं बहुत ठीक बा बहिनी, गनीमत बा। ई लागे बैठा के छुट्टी करा, तब वही लागे कचालू अचालू खाए के अपन आराम करा जाए। वैसे बहिनी ज्यादा नाई नहीं है, एक खेत बनई बाटे और बिहान बने। तब काव जीजी संझा वाला झमेला पलबू, यही लागे बैठा के छुट्टी करा, चले मनई अपने घरे दुआरे आराम करे, चला जाए घास पाती काटी लाए। सही कहत हया बहिनी, चला फिर बैठाई लिया एक झोंका और। ए जीजी, एक कजरी गावा, अब वैसे पूर होई जाए। हाँ, हाँ, बहुत आहा दखिनहा, तू बहुत दूसरे कहत हो, अब की तू गउबू। चला ठीक बा जीजी, का हमका डरवावती है, हमरे आवत है कजरी, हम गाय दिया। अरे खाली अउबे करत है ना, गउतू तो हइये ना। हाँ?